भर्रहवा आलू, भुर्रहवा पियाज 100 के 5 किलो, 100 के 4 किलो। का बताई, कहूँ देखात नाय है कउनो जजमान भइया, खर्चा बर्चा कइसे चली? संझक बाल बच्चन कहियन कइसे खर्चा देखब, कुछ समझ में नाय आवत है। जय हो माई जगदम्बा, कुछ करो महतारी, शाम के भोजन के व्यवस्था करो महतारी, कउनो जजमान के भेजो। जय हो महामाया चंडिका, जय हो माई जगदम्बा माता, कउनो जजमान कहियन भेजो माता। का बताई, आज त बबुआ हमें मार डारी, बड़ी देर होइ गवा। और अगोरते होई हमें बैठा, और जब तक जाब नहीं तब तक कउनो काम नहीं होई, नहीं तो आज मार डारी। भैंसे वैसे बांधे में देर होइ गए, अब चली हम। ये तो बम्बई में नहीं जाबो। बम्बई भैया, हमार सदिया कराई तब जाब बम्बई। सदिया कराई दी। तब का? ये जब कमाते नहीं हो यार, कहूँ जाते नहीं हो गाँव छोड़ के, तो कहाँ शादी होत? ओ देखो, इतना कुल पैसा, इतना गड्डी गड्डी कमाए कमाए दिहा, और कहा तो नहीं देत हो। तो हमरे लगा पैसा धरे हैं, जौन दियो, जो लाग नहीं। अरे, कहाँ लगाई दियो तू? हाँ, 12 बीघा गोहूँ बोवाए देने, फिर परा है, फिर जाओ कमा के लेबे, तब तो बियाहवा होई। तू 12 बीघा में तू 50,000 रुपया लगाई दियो। 50,000 और खाए नहीं। अरे, तो खाए तो और कुछ पैसा दिया है, गड्डी गड्डी दिए नहीं रे। अरे, तो गड्डी गड्डी दियो, तो गड्डी गड्डी तो लाग है आखिर में। अच्छा, तो बात छोड़ो, सदिया हमार करइबो कि नहीं करइबो? अब सदिया कराए को मिले दे, कोनो जजमान पूछे तो कराई दी, नहीं जाओ बम्बई, बैठ के बगैर सदिया करे हम जाब नहीं, पहले बताई थी तुम्हें। बस सदिया करी। हाँ, अच्छा ठीक है बहू, हाँ। सदिया करी तब तो जाई। हाँ। ठंडी के दिन आवत है, तो नहीं इतनी मजा आई, हैं? अरे तो हाँ। मजा आई तो रुपवा रही तो गर्मिया रही तो मजा आई कि वैसे बिना रुपवा का? खेतवा बेच दो। खेतवा बेच दी? हाँ, अरे खेतवा बेच दी तो खाबो का? नहीं, सदिया पहले कराओ। सदिया कराई हाँ। दी। ठीक है? ठीक है बाबू, हाँ। हेरो बेचाई दी तो खेतवा आओ। हाँ, तो बेचाओ। तब भैया घर चला जाए? चला जाए, आवे तो कोनो जजमान के तो चला जा, सही लागे का चला जाए। हाँ, तो सदिया करते करो विचार, हाँ, करो। अरे आवे तो कोनो जजमान के तो शादी की व्यवस्था करी। हाँ। कहो भैया, का करत हो तोहरे? अरे बैठ के तनिक चर्चा करा जात है। कैसन चर्चा हो? अरे भाई, नहीं, शादी खत्ती अड़ियाना का था, खत्म हो गई चीजें पूरा। शादी खत्ती? तब का? केकर? हमारा एक। शादी करे खाए? तब का? अरे मर्दे, कहाँ रहे हो अभी तक के? यही तो घरे तो बैठा रहे। ए, बतावे नहीं चाहिए, हमरे पास ऐसन बाबा है कि शादी तोहार इंटरनेट से कराई देबे। सही? तब का, एचडी लड़की लई है। सही? और का? हाँ, नया जमाना वाली। ठंडी रहा कर, यह सही लड़की मिली? एचडी लड़की। Full HD? हाँ, फोटो देखवा के बाकायदा एकदम जस चाही तस। तब कहाँ मिली? मिली है हम, चलो हमरे सथवा। और ना मिली है तब? मिली है हो। हाँ? पढ़ा लिखा चाही कि अनपढ़ चाही? काम चलाऊ चाही। काम चलाऊ? हाँ। हम तो टिकटॉक वाली लड़की देवाई। पक्का? अरे, वो बनाई खूब बढ़िया बाकायदा डांस करी। और ना मिली तो पटक के मारा बाबा। ओहो, नाहीं मिली तब ना पटक के मरबो। हाँ। अब मिल जाई तब? मिल जाई तो बियाह करा दे। मिली कमीशनवा? कमीशनवा मिली? बबा बहुत घुसखोर है। सही? हाँ, बबुआ नाहीं जानत हो। कितना ली? ले ली, हमें नाहीं दी। कितना तू लेबो? अरे चलो बबुआ, पहले काव कहा था, वही में 100-200 कम करवाए देब, हमहू दे दियो। चलो, चलो, ठीक है? चलो, चलो। चल भैया। ठीक, हाँ, ठीक। चलो। चलो बाबू। ठीक। ठीक है। चलो। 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 चलो, हम चलो बाबा, चलो, आओ। पंडित जी के खड़ा। आओ बाबा, देखो ये हाँ। बाबा। आइए बाबा। बाबा कहीं देखो ये बाबा। ये बाबा हुआ? ये नहीं बाबा हुआ है। बाबा पा लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। पापा पा लागी। बैठ जा, बैठ जा। आशीर्वाद ना देता। जजमान हो तुहार। जजमान। अरे, होई के, होई के, तू बैठो, हम बाबा से बात करी थी। बैठ जा। ई बाबा खाबो? बकलुआ लइके आइगा है। हे बाबा। हाँ, कहो। अपने चेलवा क समझाइ लियो, हरदम चुम्मा चाटे लागत है तुम्हें। उन्हें कि बड़ा शुद्ध जजमान है, हाँ। सबके आशीर्वाद देता, सुनाओ। तो नहीं चाटा। ए बाबा। हाँ, हाँ। अरे बहुत बड़ा मुर्गा ला हन। कहाँ बैठा है? अरे ला हन, ही बगलिए में बैठाया हन, लेकिन एक बात है। हाँ, हाँ। 5000 के तय कह के ला हन। हाँ, अब अगर बियाह नाहीं होत है, हाँ। ओकर देवावे के मेहरारू। हाँ। अब अगर कही सी कि मेहरारुआ अगर ना मिली, तो तोहरे चढ़ के कन्हवा पे यहाँ लतियाइब हम। मेहररुआ को के चाहे जौन कानी कोढ़ी पकड़ाई देवा जाई, कहाँ घुघटा में देखात ही। नाही तो ओसे कहन एचडी मेहरारू देवाई टिकटॉक वाली, हम कहन पेपर रखे हम छाड़ लिहो तू। ओके इंटरनेट से देखाए के बियाहवा कराई देब, बियाहवा के टेंशन ना ले। ओहो सही रही। लेकिन दक्षिणवा बहुत कम मांगियो। 5000 जनता सुबह रोज बैठे बैठे एक तो ग्राहक ना आया, हाँ, कहते 5000 बहुत कम है। बच्चा, 35,000 चलत है बियाह कराई। अरे तो जब चलत है तब बिना लगन के हमरे का करबो, कम से कम सजो खर्चवा तो नहीं करे के चाही। ठीक है बच्चा, तोहार कमीशनवा हमहू सोच समझ के कितना दिए बो? अरे दई देब सोच समझ के। हर बाजी तू 100-50 दे दे, मनाया हो हमें तू। अब की बड़ा मुर्गा लइके आया है हम। मान जा बच्चा, सोच समझ के दई देब जौन उचित होई। चलो ठीक है तब। तो हम ला हन। 100 रुपया में होइ जाई ना बच्चा? 100 रुपया में तो बंटियो बबली ना आई। चलो ठीक है। चलो 500 रुपया दे दी था। चलो ठीक, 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 ठीक। हाँ ठीक है, बुलाओ जजमान कहिए, हाँ। बाबा के यहाँ बताई दिया हन, हाँ। का का समस्या है। अच्छा। ठीक है? हाँ। अब हमार भुलायो ना। पैसवा? हाँ। अच्छा। भुलायो ना हमार, ठीक है। जौन बताया हन। अब बाबा से पूरा बताई दो परेशानी। हाँ। ठीक है? हाँ। बाबा, ए बाबा। हाँ बच्चा। अरे तू का सेंट वेंट मारत हो? तनी देखबो यहाँ लइके आ हन, का समस्या है? समस्या का है, बताओ बच्चा। बताओ बाबा। भैया। हाँ बच्चा। समस्या यह है हाँ। कि बियाह हमार कराई दे। बियाहवा कराई दी तोर? हाँ। कहाँ कराई दी तोर बियाहवा? लड़की से कराई दी। लड़की से कराई दी? हाँ। हई वाला बियाह बहुत दिन होइ गा है। कौने शहर के लड़की से सदिया तू करबो? काम चलाओ, चाहे जहाँ से कराई दियो। लूड़ी लंगड़ी आन्हर सब कुछ चली? काम चले खाली। काम चले? हाँ, फेमस रहा है। एचडी में चाही बियाहवा? फुल एचडी में। तो बच्चा दक्षिणवा खर पत्तरवा खोले खरती दक्षिणवा रख। बाबा, भैया, पैसा दे। पैसवा? भैया बदी मार, तू देखो बाबा। भैया कैसे बदी, बिना दक्षिणा के पत्रा कैसे खुली बच्चा? हाँ, अरे बाबा महाराज। बिना दक्षिणा के नाहीं देखत हैं। ये बात है? हाँ। 501 रुपया दक्षिणा रख बच्चा। तो बाबा, इकट्ठे पाई जाबो, इकट्ठे यार, पैसा निकाले। हाँ, का करे बाबू? दक्षिणा बाबा के दे दी। अरे कतना मांगत हम बाबा दक्षिणवा? 500 रुपया लाओ, बस हम काम निपटा लेब। का करे बोले? वो पत्तरा खोले, कान का करे? पत्तरा खोले। हाँ, वो एचडी लड़की मिली, एचडी। अरे तो बाबा कहे में दक्षिणवा कुछ कम ले लियो। कहीं? हाँ। बाबा, कुछ कम ले लियो दक्षिणवा। अरे बच्चा, 501 रुपया दे दे, चल 50 रुपया कम कइ दी तो तोरे नाते। सही? हाँ, नहीं तो दूसरे से 1051 रुपया लेइत है। ये बात है? हाँ। भैया, लाओ दे दे, 500 रुपया दे दे, 50 रुपया ले ली सर रिटर्न। जल्दी करो, जल्दी करो, हेलो? लाओ। 500 दियो बाबा। तो अरे का मर्दे घुचुर घुचुर किया हो? हाँ, जल्दी खोलो बाबा। जय है माई जगदम्बा। जब कही थे बिना बाबा दक्षिणवा के नाहीं देखी हैं। अब हाँ, बताओ। जल्दी देखो, जल्दी देखो हाँ, बाबा। रुक जा बच्चा, देखी है। तो बैठो बाबा। ऐश्वर्या राय घतिन चाही, कटरीना कपूर घतिन चाही, बढ़िया मेहरारू चाही। चाही। उ कुल के हुआ? हम नाहीं, बस खाली बढ़िया चाही, भोजपुरी में बढ़िया बढ़िया दिखाओ। ले बच्चा, छाट बिन एक लाइन से सब लड़कियाँ भरी ही। हाँ, ये बाबा कराई दो, ये कराई दो, ये कराई दो। एक एक खवाए जिया पइबे बच्चा। हाँ, देखो तो इतना बढ़िया बढ़िया चीज रखे हैं। सुन बताई एकर खान पियन। सुबेरे टाइम बिरयानी। हाँ। शाम के टाइम बिरयानी। हाँ। दोपहर, हाँ। भैया। अरे तब तो लागत है बच्चा मने उहो चला जाई कमैया जौन मेहरारू चक्कर में। एकर घरा बेच दे जाई। वो घरा बेच दे। बच्चा, हाँ। एकर संझा सुबेरे भोजन खाली बिरयानी। अच्छा। और दोपहरिया टाइम चाय नमकीन। अच्छा, जय महाराज जी। बड़ा कंजूस लागत है बाबा इन्हरे, कहाँ से आए? कंजूस लागत है। खेते टहरत रहे, पकड़ लान हमू, का बताई? रुक बच्चा, यहाँ से दक्षिणवा दबाए के लिए बताइए ना। का हाल है? ऐसे कह दिया करो, 10 लाओ, 20 लाओ, 50 लाओ, ऐसे धीरे धीरे। मजा आवत है? मिली तू हूँ के नहीं मिलबो? चढ़ाए रहो जी मन मन। छोड़े स्टेशन। हाँ। कराई दे बियाह। बच्चा पसंद है तोके? एकदम पसंद है बाबा, एकदम। जात बिरादर जानत हो? कुछ नहीं चाहिए। हाँ। खाली चाहिए। ठीक है, तो तोर बियाह ऐसे हो ही जाई बच्चा। हाँ, पक्का। और दक्षिणा दे बाबा, और दक्षिणा दे। छोटका बाबा। हाँ बच्चा। बस, कृपा बनाए रहो। बस, बस, टेंशन ना लो, हम लगा हन तोहरे जुगाड़ में ही। पक्का? सुन अरे बच्चा। जय हो बाबा, अरे बस, बस, जय बाबा, जय बाबा, जय बाबा। बस, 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 बस। शांत बच्चा, शांत बच्चा, शांत। सबसे बिगड़ाए चलवाई ये हुए। शांत बच्चा, शांत बच्चा। नहीं जाते बाबा। अगर बाबा लोगन से छेड़खानी करबो तो ई सबका दाब गिरी। जय छोटका बाबा। हाँ। शांत कर ली। अब माफी मांग लियो तो ठिकाए गए, शांत तो कर दी बाबा। चढ़ लियो। बस, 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 शांत, अरे, शांत। का करत हो? उठ के रहा। बाबा के सामने उ कुल काम करा जात है, आहो। दक्षिणा वाला हुआ। बाबा तो ओके, अंदर कइले, अंदर कइले बच्चा, अंदर कइले, हाँ। ऐसे है, सुन बताई तोके। हाँ बाबा। कार के बच्चा देखाई। हाँ, देखाओ बाबा। जय है माई आदि शक्ति जगदम्बा। जय है माई जगदम्बा जी की। देख बच्चा दुल्हनी। अरे, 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 पत्नियाय नमः, अरे, अरे। मेहरारू गोर धरा जात है, नहावा है काय रे, रे? दुई चक्कर नाई नहाया। छुई लिहिस पहिले न, और ओकर गोड़वो धरत। साल भर के बाद नहाई थे बाबा। साल भर के बाद नहात है, तब तो सब भरभष्ट कई दी। ना हुए भरभष्ट। वही ताको बच्चा। सैदिया चल जाई बच्चा। सैदिया चल जाई बाबा। आहा, जय हो। इतना छोट से बके सदिया करे बाबा? बड़ी हो जाई बच्चा। बड़ी हो जाई? अब मंतरवा फूकी तब बड़ी हो तुरंत बड़ी हो जाई। तो ऐसे नहा धो का, गोड़ हाथ धो के नहाए वहाए के सोई के आओ, हाँ। ओम पवित्राय नमः, नमः, नमः। पवित्र करो, पवित्र करो, हो गया बाबा। बस। ओम प्रकट देवी, ओम रिद्धि अग्नि देवी, मेहरारू आहे प्रकट स्वाहा खड़ी। बाबा, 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 जय हो। बैठ जा बच्चा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ए, ऐसे भैया ना छुए, भैया ना छुए, बड़ी है। देखियो, बड़ा चढ़ा है, छुए ना। छुए ना, भैया ना छुए, बैठ जा। ना, हे बाबू, यार, हम लोग। उठा लइ जा, तोरो जिंदगी अमर होइगा बच्चा, अब तो ऐश कर। कम से कम 10-12 लवंडे तैयार करे। बाबा, अरे, 7-7 दर्जन। पहले बढ़िया, ठीक है। बाबा, पहले। बाबा, बाबा, जाओ। बस। बाबा, आशीर्वाद दे दो, आशीर्वाद दे दो, आशीर्वाद दो बाबा। जय शमशान माई देवी, औरत साथे ही सुहागन बना रहे। जय हो, जय हो, जय हो। जय हो महाराज। बड़ा मूर्ख बालक देखात है बाबा। महाराज। हाँ, पर सदमा, जय हो जगदम्बा माता। जय हो, जय हो, जय हो। जय हो महाराज। जय हो। बाबा। तो बच्चा, बियाह तो होई गवा। हाँ बाबा, हम जाइत है ना। ठीक है? जा बच्चा, टाइम होन जात है, आप यार ये दक्षिणवा लइ लिहो, हम अब्बा आके मिलित है ना आपसे, ठीक है? ठीक है, जाओ, जा बच्चा। ठीक, ठीक, ठीक। लेकिन सझवा के मिल लियो। हाँ, हाँ, हाँ। बाबा, आशीर्वाद दे दो पति पत्नी का। जाओ बच्चा, दोनों जनी आए से रात भर सुहाग मनाओ। हई मलवा पहिर ले दोनों मलवा, बढ़िया मला है। जाओ बच्चा। जय बाबा। जाओ बच्चा। नारा लगाओ तुझे, नारा लगाओ। भैया भौजी जिंदाबाद, एक लगाओ। जय बाबा। भैया भौजी जिंदाबाद।